हेलो दोस्तों, तो आप लोग को पता ही है कि बोर्ड परीक्षा आ गया है, तो हमारे बलरामपुर के कुछ विद्यार्थी हैं जो दिन रात मेहनत करते हैं, तो उन विद्यार्थियों में से एक लड़का हमारे पास भी है, तो इनसे कुछ हम बातचीत कराते हैं आपके सामने। का करत हो यार? फ्री फायर खेलत है यार। तो बोर्ड परीक्षा के तैयारी नहीं करत है भाई? देखो भाई, फेल हुआ तब्बो पीउ पिए घोरे खाए, पास हुआ तब्बो पीउ पिए घोरे खाए, एसे नीक का मेहनत करे। अब ओका छोड़ो, पास वैसे होइ जाब, स्कूल में जौन में टिपाई हुआ था कि हमरे दोस्तों कहने अब की टिप टाप के पास होइ जावा जी यार, मेहनत कौन करे? गलत लड़का से पूछ लेन भाई। चलो, यहाँ एक लड़का और बैठा, उनसे गलत के का कहे बे? पूछो ना भाई, अपन तो खेलो। निकल इसे। हेलो, कहाँ है हीरे? तो यहाँ एक लड़का और है, बहुत मेहनती करे, चेहरे से लागत है बहुत मेहनती है। तो भैया, बोर्ड परीक्षा आवत है, तो आप तैयारी नहीं करत हो? ये तो बौड़ाहा आए रहा है बक्कत। ये आवत है कि ना, हम ही बगिया में खड़ा है। बहुत मेहनती लड़का है भाई, इनके चेहरे से मालूम पड़त है। है साले निकले। ये देखा ना, माल से बतवाए थे, बक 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 के जाने का करे, भाग इसे, भाग।